जिज्जी, यहाँ का कुल का कवन जरूरत है? अरे नीक नाहीं लागत हो, के दुआरे मुहरे आइ जात, हाथ गोड़ बटोरे बैठी रहो। हे उनके खिया चली जाओ जिज्जी, बुधई खिया, तुसे बताइत है ना। एक जनी ना उठिहैं, बतुआए बाझ जइहैं बहिनी कि लाओ आइन ही क्यो, त ला एक गिलास पानी दइ दियाई। नाही बहिनी, ना हमरे चाल चलावा यही मेर, ना हमरे बिटिया नाई का चाल चलावा यही मेर। हम ई गुण नाई सिखाई थे कि चार मनई आइ जाए त बैठ के बराबर बतुआवा कर तुहू। अरे तू बिटिया बेटा रहो, जाए के चाय पानी से उमर करा करो। तब वह है जिज्जी, और बिटियन का काम का हुए? किलिक, किलिक। फोन आवत है जिज्जी तहार। हाँ, तोरे भैया की यहाँ नहीं है, कहीं ना के 3 तारीख का चला आई। त हम कहन बहिनी बड़ा खर्चा है, रहाई दे बहिनी, ना आवो 2-4 दिन। और जब तनख्वाह पाई जा तब आवो, जो चला आई बहिनी तो तनख्वाह दियत ना है मलिकवा उनके। अरे नाही जिज्जी, लगन पात जोरान है, का कत्ती चला आवई। तब वह देखी कुछ कहत होइहैं, फिर छुट्टी उट्टी मिल गा होई तो। हेलो, नमस्ते। हेलो, नेटवर्कवा नाई है का? आवाजिया नाई आवत ही तहार। हेलो, क्या भैया, आवाजिया काहे नाई आवत ही? या जिज्जी, नंबरवा नाई धरती, बड़कनू कै हुआ के केहू और कै हुआ? बड़कनू ना हुआ। अब बोल बा भैया, केहू ना बोले को तो फोन फाकड़ा ना करा करा हो। ये नाई तो फोन कइ दिया था इन भवानी पर जाए के, उनका बोलत नाई है। किललिक, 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 किललिक। वाह, फिर आई गवा। हेलो, क्या हुआ भैया? आखिर में तू बोलते हो काहे नाई है, आय? भैया बहिनी चाहे जे हुआ, मने ई कौन आदत हुआ फोन कइ कइ ना बोला हुआ, आय? तू केह के लगा फोनवा लगायो है? के बोलत हू तू? ई बताओ भैया, फोनवा तू मिलायो है और बताई हम कि के बोलित है? तू मिलायो कहाँ है भैया? अरे हम सही जगह मिलाना, तू बताओ के बोलत हू? धनास काटा नहीं कई, सही जगह मिलाया है। एक घंटा से पूछी था इनसे दहिजरी पुताऊ से कि कहाँ मिलायो, कहाँ मिलायो, कहाँ मिलायो। सही जगह मिलायो हो। केह के लगे मिलायो है? अपने बहिनी के लगे मिलायो है? या जीजी, पूछ लेते हैं लड़कवा के फोनवा ना हुआ है। या कलुआ, कहूँ फोन करे रहे हो? नाही अम्मा, कहूँ नाही कहे रहन। कहूँ नाही कहे रहे। क्या हुआ नौवा तो बताइबो कहाँ मिलायो है, कैसा तुम्हें काम है, का खत्ती मिलायो है, ऐसा कैसे तहार फोन लाग गा दूसरा जगह? या जीजी, हमें तो लागत है फुलगियानी तो ना हुआ, कहूँ से हवा हुआ। अरे तो जनती नाई है बहिनी, हम बहुत खतरनाक महतारी हन। हाँ, यक्का करम बाकी लगइबो न करब उनके, जो उनका ठहर जाई तब रंडी का रियागा कह के तब छोड़ब हम। देखो भैया, अगर सही सही ना बतइबा कि तू फोन कहाँ लगाया हो, तो हम पुलिस करब, थाना करब, एफआईआर करब, पुलिस करब, बताया दीथे। हाँ। आज से जाने मन दिल है तुम्हारा, आज से जाने मन दिल है तुम्हारा। ओला तोहे भगौती खाए, तहार नास होई जाए। तोरा बहिन महतारी नाई रह गई नहीं है, ते अपने बहिन महतारी से बतुआ ले दहिजरी पूत। क्या लागित है तहार हम, आय? क्या लागित है दहिजरी पूत, तोरे किरवा पर जाए के रे नहीं के? वाह फुलगियाना, फुलगियाना हो हिया आवत। का हुआ अम्मा, काहे गुहार मचाई हुआ था ना? ले देखो, बोलो, बोलो, कुछ सिखाई भराई ना। देखो, पहले देखो, के हुए, बोलो, या का फोने में यहाँ। तहार दिमाग उमाग खराब है अम्मा, का करती तू माई? चार मनई का बटोर के नौटंकी देखावती टोला मनई कहिया। हो रे मोरी मैया, देखा त कैसे ऐठत है फुलगियाना। अरे तुहे बोलन का जाता है, वो बोला फोनवा में यहाँ। हेलो, के हुआ? अरे चाची, अपने बिटिवा फोनवा दियो। ओरा नास कटाऊ, हम बिटिवा हुआ, हुआ हमारी अम्मा हुआ जानियो। खोद गाड़ दे बेकिया जन का। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, जे जिज्जी तुहे तो बिटिवा समझत है। अही रे मोरी मैया, जिज्जी तुहिन से बतवाए खातिर किहे है। सुन लियो, तसल्ली होइगा जेरा कहिया। वो नास कटाऊ। अरे तहार हम अतिया निकाल लिया, बताया दी थे, हाँ, जो कहूँ हमें कचुआइबो तो दहिजरी पुताऊ, तो हम महतारी बहिन ना आई हिन दहिजरी पुताऊ नहीं के, तोहर खुनवा पी जाब हम, हाँ। कह दो, कह दो, हम पुलिस थाना करब। हाँ, अब जाई था पुलिस का नंबर दे दे तहार हम। और जौन तू अतना हमें भुजा हुआ नास कटाऊ, तो हमें कहाँ दिया क्या हुआ? तू कहाँ से हमार नंबर पायो? आज से तुहे मोबाइल चलावे नौबत ना आई, हाँ, ये का जाने रहो। अरे अम्मा शांत मारो, ऐसे लाग जात है रॉन्ग नंबर सबका। अच्छा ऐसे शांत मारे, और नास कटाऊ कहते अपने बेटी बस बात करा, हम इनका बिटिया लागित है, चार लड़का महतारी हन हम। एक बात सुन ले दहिजरी पुतऊ, आज से तहार अब्बा देखो तहार कवन गत करवाए थे, तू हमरे रॉन्ग नंबर मिलइबो। दलिद्दरऊ नहीं का, तुहे नंबरवा के दिया हमार? कवन दहिजरी पुताइन दिहिस ई नंबरवा हमार तुहैं? ए जीजी, ये कह दो, आइत है पर बड़कनू के लइके हम। आइत है अब्बे लइके तोरे घर, देखो चाहे अब्बे देखो पुलिसवा नंबरवा निकलवाए घर पता कुल पूछे थे, तहार अब्बे खटिया खड़ी कई थे नास कटाऊ। तू करो लल्ला न दहिजरी पुतऊ बतुआए खाती, हैं? अपना बहिन महतारी से बतुआए ले फोन में, जब बतुआए खाती मरा जात हुआ तो। का भा जिज्जी, गुहार मचाए हुआ था ना? या बहिनी, कौनो फोन मिलाया है तो जिज्जी का कहत है, ला तुसे बतुआबै हम। अब ये नास कटऊ ना जानते हैं कि एक तरह बूढ़ पुरानिया है, हम मरा जाइत है बतुआए खाती। बोला तो फोनवा मइहाँ, अब नास कटा पटर पटर बतुआत है। ये ला तो जिज्जी, हम बतुआई दे तनी भर। अरे रहे दे, कहूँ अंटा संटा गरियाए बरियाए दिए। पी जा खून उनके नास कटऊ के, जे कहूँ गरियाई है हम मैं तो। ले दुल्हन ले बतुआ तो। हेलो, हेलो, क्या भैया? बतुआ, बतुआ, हम बतुआबे बच्चा तुसे, बतुआओ, के हुआ? तू के हुआ? अरे हमार बच्चा, तू हमहिन से बतुआ खातिर फोन के बतुआबो ना। और बताओ, तोरे बहिन वहिन हिन? हाँ हिन। महतारी हुई भैया तोरे? हाँ हिन। तो भौजाई हुइहैं, भौजाई के लड़का बिटिया हुइहैं कि ना हुइहैं? हाँ हिन, काहे? तब नास कटऊ काहे ना बतुआ लेते अपने महतारी बहिन से नहीं आए दलिद्दरऊ। तू का भगवती खाए, तू करबा फोन हमरे सबके लागे? दलिद्दरऊ नहीं के, एक घंटा से हम सुनित है कि फोन मिलाए नहीं रखते हुए। तोरे जब बहिन महतारी भाई भौजाई है तो उनसे नहीं रिया होई पौते है। बड़ा तोरा जवानी चर्रानी ही। अब मेहरारुअन से मिलाए मिलाए बतुआबो दलिद्दरऊ नहीं के। रख देना तो एक एक एको करम बाकी ना लगाई तोहार, हाँ। बहुत नीक करे बहिनी, एक घंटा से परेशान के हंदे चिरी पूते कहिया पकड़े, जैसे काटो तैसे फोन कर दिया था। दोबारा फोन ना करो, फोन चलावे रोजी ना होई, दोबारा बता दी था, हाँ। ना तू हियाँ भैया, ना भतीज, ना देवर, ना जेठ, ना भाई, ना भौजाई, तो क्या से बतुआबे नास कटवा तू हियाँ, है? तू मेहरारुअन से बतुआ खातिर फोन के है? दोबारा फोन तोहरी आवे ना चाहिए, हाँ। ठीक है, रखी तो दोबारा तोहरो ना आवे चाहे फोन। धन नास काटा नहीं कहे। देखियो जीजी, जे यही में इनसे ना बतुआते रखे वाला नहीं रहे रे, इनके से बहुत जन का आवा करत है। तू ना जाना तो उठैबे ना करा करो फोन फाकड़ा। ओए अबहीं जान नाय पाइथन, नहीं तोरे बड़कनू का हुए त हम उठाए लियन। दुई चक्कर किस त हम नाय उठान, तीसरा चक्कर हम केन ला उठाए ले, कौनो हर्जा हुए, कौनो काम काज हुए। अब नास कटो ये देखा झोरा झोर मिलाए हैं बहिनी। अबे मर्द मदेसी हुआ घर त मार डारी जा वैसे। नाय तो जो नंबर भाई ब्लैक लिस्ट में डरवाए दे लड़कवा से अपने। जा बहिनी चाची खती ले आ चाहवा हो फुल गया ना। नहीं, अब से आज तो बता, तो अपने लड़कवा के दे बतुआई कहीं है, तब इन्हें ठीक वही है, नास कटाऊ कहीं है। बैठो, चाह पी लो तो जाओ। अरे नाही दीदी, हुआँ सरसों काटे रहे ना, तो कहीं ना कि आओ उठवा ले चला, तो हम ऐसे जात हन, तो हम सुने के दीदी कहाँ परेशान हिन, तो हम केन चली जाई वैसे। ठीक है, जाओ तब उठवा ला, ना तो बोली जाए लगबो। ठीक है जीजी, जाइत है।